ना, ना, कंट्रोल, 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 गुस्सा ना, गुस्सा ना, ना। अरे तू कहा तो भंडारा करा दी, कहा क्या होटल में, चला लिया, चला सब लिया। अरे भैया, ये तो अबे ट्रेलर रहन हो, अबे पूरी पिक्चर बाकी नहीं है। वीडियो देखे से पहले भैया ये चैनल सब्सक्राइब कर लिया और नोटिफिकेशन ऑन कर लिया, जैसे हमारा पहले कॉमेडी वीडियो तोहे लगे पहुंचे। अगर भैया वीडियो अच्छा लगा करे, ठोक दे करा एक लाइक, देखा चाहिए और कमेंट करना ना भूलिया। और जात ही, हमका हेरे कोशिश जिन करा, ठीक है? जा, जा, होटल के भूत उतर गए, खुदे चली जाऊबू। भाई, सूत्रों के हवाले से पता ई लागत गया है कि पड़वा के माई आवत गया है। हम कहे भौकाल में कमे रखा जाए, भौकाल पेली दे, उठा लिया डंडा, आवत मर मर तोड़ देता है गोड़ हाथ, कहाँ हुए इतना दिन? आवा, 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 होटल वाली आवा, खाई लू होटल में, दबाए खाऊ कि नहीं, पनीर पकौड़ा उकौड़ा लू कि नहीं? हमसे बोला जिन, नहीं मारा मुँह पीछे हो गए, बता देते ही, खियाया है क्या? हाँ, अमूल, अमूल कहाँ है? अमूल आओ, बताई पहले तो कहाँ। कहाँ जात गया? जात ही घरे में, लागी है भूख, दो तीन दिन खाए ना ही, भूख लागी है। कौन तहार घर? कहाँ अमूल? वो हमार घर आ। बिना पूछे हमसे जाए ना सकतू, नहीं देख ले बबुरे डंडा। ले तरी तर, ले तरी तर, तोड़ैया होए लागे, फिर भागबू अपने घरे। इसी ढेर बकैती जिन करा, नहीं तो भाई सब गाँव उल्टा पुल्टा हो गए। अब भाई भाग जाना घर और छोड़ के, बता देते ही कि तो शांति में जात ही, जाए दे हमका। तो हम तो न जाए दे, पहले से बता देते ही, हम तो अपन व्यवस्था कर चुका ही, तू अपन व्यवस्था देख ले बस। हमरे घर में तोहका ना रहे का बस, एका तोहरे बाबू थोड़ी बनवाए है कि रखे रहा तोहका हम। जा होटल में रहा, होटल में खा बढ़िया बढ़िया, एकदम होटल में खाए के रहू, कहे हमका हेरा जिन, हैं? कैसे चली जाऊ? हम एह भी ना कहे रहे कि हम जात रहे अपने अम्मा के यहाँ, हमार बहुत बेइज्जती हो गई, बेइज्जती करा दी ना इतना कि पूछा जिन, ये मुँह दिखावे लायक ना रह गए हैं हम। बिना हम सब छोड़ छाड़ के चले गए अपने अम्मा के यहाँ। जा फिर रहा अपने अम्मा के यहाँ, यहाँ का करती है, यहाँ का रहता है, जा अपने अम्मा के यहाँ रहा। हम तो भैया अपन व्यवस्था कर चुका है, हम बता देते हैं पहले से, हम तोहरे आसे थोड़ी बैठा रहा। का बा? केथा का तू कब बस व्यवस्था, व्यवस्था करे है? भाई, ये डंडा छोड़ के मुंह में डाल दे, बोलती बंद हो गई। कब बस सुना कही कहा? व्यवस्था कर ली ना, केथा व्यवस्था कर ली ना? हम अपन खाना पीना खाए के व्यवस्था करा ली नहीं, अब तू जा अपन व्यवस्था करा ल्या। फर्जी लड़ा लुड़ा जिन, हमार खोपड़ी खराब यह है आज, कुछ उल्टा सीधा हो गए, मार मूर दे बहन फर्जी, खोपड़ाई उपड़ाई फूट फाट गए है कि तो ही ना कहा थे शांति में चली जा अपने अम्मा के घरे। हम कतहूँ न जाब, नहीं तो आज हमार खोपड़ाई फोड़ा, खोपड़ाई फोड़ा नहीं तो आज हम तहार खोपड़ाई फोड़ दे, कि तो तहार फूटे, कि तो हमार फूटे आज, खोपड़ाई फूटे जरूर। अब लागत है भाई मामला गंभीर होता है, अब गंभीर होता है, लागत है मारपीट होएगा, हैं? मारपीट होएगा यार। हाँ, तू शेर बना है, यही डंडवा को लेके, डंडवा तोड़ के बहा दे, तू बहा दे। चिमिरखा है तहार टूट गया रे, दोबारा जुड़ गया ना, बता देते ही। मरद बा तो दाए चलाए, तो शांति में जाते जाएगा नहीं तो भाई। तू केसी पूछ के हमारा डंडा छू, हैं? बतावा, केसी पूछ के डंडा छू, डंडा दे हमारे मुँह, एमुर दे हमारे। अब बतावा, नहीं बतावा, केथा का, केथा का तू कब्बे से हमका दबोचे पड़ा है, हैं? बतावा, केथा का, मारे बेइज्जती करा दे, नाक कटा दे हमारे, हम गाँव के साथे बैठे उठे लाने रह के, होटल में गए हम, खाना खिलाया सबका। ना, ना, कंट्रोल, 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 गुस्सा ना, गुस्सा ना, ना। अरे तू कहा तो भंडारा करा दी, कहा क्या होटल में? चला लिया, चला, सब लिया, चला, वहीं चली, चला, ना, गुस्सा ना, लेकिन गुस्सा ना। अरे फूफा हो, का यार बेइज्जती करा जहाँ बुलाए, कुछ खियाउबो ना भया यार होटल में। सारे पगलवा, चल भाग, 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 का खाबे हियाँ? भाग हियाँ। अरे का हुआ, जब नेवता दीन रहो तो खियावे के रहन कि बिना ऐसे चलाए हमसे, मैं सबके कितनी बेइज्जती हो गई। सुनत हा, सुनत हा कितनी बेइज्जती होती है हमें, चारों तरफ मार थू थू होता है, तोहरे चक्कर में मरका बहन। अरे कंट्रोल, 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 अरे अगली बार खिया देंगे, रुक जा, रुक जा, रुक जा, तई समझ ले, रुक जा। हाँ चंपा कली, हाँ करे अपने अम्मा घरे बहन से आवत ही। चला ठीक है भाई, मिलब, अब कुछ देर मिलब। हाँ, अरे जा जा, कौनो बात नहीं, हम तो एक आध दिन खिया दे, लाई चल के पिज्जा एकदम। रुका थोड़ी चंपा कली की, आवत ही आज तो हम फूल कली न बनाए बताऊ। ये सब हरामी है। अरे एका पिज्जा चाहिए, रुका तो आज तो हम जौन जौन पिज्जा खियाऊ कुछ भूल जाऊ पिज्जा खाते। चलो ठीक है चंपा कली, अब हम एक जरूरी काम करते हैं, कल फोन करब बाद में। का कहत रहे, चंपा कली फूल कली बनौबिया? रुका तो बतावत है। अरे हे यार, ई सब के बतावत है यार? हैं? भूत ऊत है का यार ये? हैं? यार, ई सब फर्जी बात है, डंडा रख दे, जात पांति में अंदर बना है पूरी कचौड़ी, खाए ले, खाए के सोवा, छोड़ा खत्म। हाँ? पूरी कचौड़ी? खीर बनवाए है कि नहीं? खीर ना बनी हो, मारा बिलोड़ा इसमें टूट जाता है। अरे खीर, हाँ, बनी है, बनी है, तब जा एकदम खा, एकदम, एकदम तो बनवाए है कि। ये तो भाई सारा दाँव पेच उल्टा होइ गया यार, हैं? भौकाल पेले के चक्कर में बच गए, नहीं तो खुदे पेल उठी। चला भाई बचा ही।